हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटन कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं कि बहुत अच्छा होंगे। तो अभी हम सुबह के 6 बजत बाटे, तो हमके सुबह सुबह आज ब्लॉगिंग कैली। तो भैया रे, आप सब देखत हइये पीछे पेड़ बाटे ना, यार सुबह सुबह के अभी तक बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, मगर आज एक दुइ दिन से थोड़ा गर्मी कम बाटे। पर आज एकदम सुबह सुबह इतना मस्त मौसम बा, कहा नहीं कुछ। मगर ई मौसम जैसे लागत बा आंधी आवे वाला बाटे, ऐसे मौसम बना बाटे। फिर भी मस्त, बहुत अच्छा लागत बा सुबह सुबह उठ के टहले में। तो अभी तो हम तो आई खेते बैठी ही हवा ले, थोड़ा आ रही सब खेत और घूमे, तो हमके थोड़ी हवा ले ली, तेजी तबे जाई। काहे से दिन में तो बहुत ज़्यादा गर्मी पड़त है और आंधी तूफान की वजह से लाइट बिगड़ गई रहिस हे। कल रात में लाइट आया है और 2-3 दिन से लाइट बहुत ज़्यादा खराब हो चुकी रहिस हे। आज जब से आंधी आ रही तब से लाइट एकदम खराब हो चुकी है, आवत ना रहिस हे। तो कल रात में 9 बजे लाइट आया है। 2 दिन तो इतनी ज़्यादा ना हवा चलत रहा ना लाइट ही रही, बहुत ज़्यादा गर्मी लागत रहिस हे, सबके हाल बेहाल होइ गए रहा लाइट के बिना। तो आप सबका हम दिखा भैया रे, हम सब आए वीडियो शूट करे। कहाँ देखत भैया, ई लोकेशन बहुत दाएं देखे होइहैं, इधर प्रेम और जीजा खड़ा बाटे। दोनों पापा रे गाना गाए के वीडियो शूट करत बाटे ना, का आप सबका हम देखावत हई। सुबह के इतना मस्त मौसम रहा, ठंडी ठंडी हवा बहत रही, सब इतने तेज से घाम होइ गए बा, कहा नहीं। मगर फिर भी हवा बहत बाटे, इतना ज़्यादा घाम ना लागत बा। बैठी है। यार, मौसम तो ऐसन बनत है यार। गर्दा चढ़ी है। रात के इतनी देर से आनी पानी आवे लग, बरबराए लागिन, जैसे बिस्तरा लेके आए नीचे, वैसे भगवान बांध भेजे। कितना गर्मी कम हुई। आज रात ये आनी पानी आ रही? हाँ। कहाँ है? आज रात के आनी आ रहिस हे। आनी आ रहा, बड़ी बड़ी बूंदों गिरत रहा। नहीं, बड़ा बड़ा बूंद गिरत रहा। अरे यार, हमको पता। अब जान लगे। आनी पानी दोनों आनी आए, हम तो चलते एक बोरा लाई लेब, जाब आम बिने बगिए में। इतना तेज से आनी ना आए बा आम के बिने वाले। ये यार जानता है, उ होई के जौन अमोक भूज के पहले शरबतवा बनत रहा, अब तो बनबे ना करत जल्दी। आज उहे बनाए ले प्रेम बैठी ऊपर के। बहुत जल्दी आई है रमेश भैया। ओत्ती दूर उनके घरो तो बाटे। 40 मिनट जाए, 40 मिनट। हैं? 40 मिनट ना कुछ नहीं। जीजा मेरे दुल्हन बन गया बाटे। घाम लागत है, तकलीफ देखत भी है। अच्छा, जो सब कहते हैं चमकत बा, उ भी ना बांध ले का? घर में बहुत तेज है। चल, बारिश हो गया, कुछ नहीं देने। अब अफसत है नीचे से। सब जानते हो, ऐसे बैठे बैठे वीडियो बना लेती हैं सभी। ना कितना घाम है, कितना दोपहर में घूमे के पड़त। कितना मेहनत होत है। मगर अपना अपन काम सबका कठिन लागत है। थक गए रहता है भाई, 12 बजे तक। असल में तो सब लड़ाई वाला वीडियो शूट करे ना, वही भी नहीं थकाई रात के। नीचे से लड़े में ज्यादा थकाई लागत है। ये पहुँच गए रही है प्रधान जी। तोहका वोट ही बिना दी नहीं, का बतिया भौजी? अरे भौजी ना भौजा, मूड खराब करे रहा। फिर वही चाही कॉलोनी फॉलोनी वाली बात के लिए छप्पर वही जौन गिरी है, सही आई ना? चला हो जाए। तो भैया रे, आप सब देखें, सब वीडियो शूट करके खड़ा बाटन हियाँ, क्लिप को समझाई जात रहिस हे, समझा दे बाटे ना, आगे एक सीन कटे जात बे अब। ये यार, घरे चला, पियाज बहुत तेज लाग गया। हम सोचे एक बोतल पानी ले चली, फिर हमके जल्दी सोने के बा। चली हो अब घरे। अब हम सब जाते घरे, आ रहे हैं ये पाही पे वीडियो शूट करे। अब हम सब जाते घरे, घरे के वीडियो शूट होए आगे के। बहुत तेज से गर्मी धूप बा। फिर भी फिलहाल आज कुछ कम बाटे गर्मी, धूप इतनी तेज ना बाटे। आवा। तो जैसे मान ला, अगर प्रधान के पहुँचे रहा, बस ठीक है, ना तो अब चलते भी सोच के तो बयान हम लगे। जीजा के टकलहिए चमकत है। सूर्य भगवान की रोशनी है, वो लेता है सौर ऊर्जा। सौर चार्ज होत है, हाँ? ज्यादा तापमान पे है, ब्लास्ट हो। पकड़ाई। पियास लाग गए बोलत बोलत। घरे पहुँचे वाली है। चली पानी पी। पहुँच चुके हैं घरे अपने हम। इतने तेज से घाम, गर्मी से। अब ते मान साहब तुरंते पंखा कूलर के लगे पहुँच जाएंगे। पंखा चला, ठंडा पानी लगे गए साहब। इतने तेज से गर्मी धूप बा, कहा के? रात के तोरे खियानी पानी आ रही गिरा का? खरीद के आए बा। हम सोचे इतना आम छोलत बाटू, चीरत बाटू, का बाई खटाई बने? खटाई। हम तो सोचे गुरम्मा बनउबू। अबे तो बना रहा गुरम्मा रोज रोज। कल दीदी के खाना आराम कर खटाई। और रात के आनी पानी आ रहा, हम तो तोरे के बगिया में ताम फरा रहा गिरा बा। बगिया में पेड़ो रह गया है कि वो एक पेड़ है, वो कोनो कीमत ना बा, फरा ना बा। ये लकड़िया है। अब की फरा ना? का जानी कौन साल या जौन साल हम यहाँ आवे लागे, वही साल आम खूब आवत रहा। पूरा फरा रहा ना, कतना रहा, ऐसे फैलावा जाए, दिन पर पक्का जाला, सड़ जाए। पिछलिन साल तो आवे कि पिछली ना हो, ओ साल या। अपने घरो, पापा अपने घर, अपने घर, कुछ दिन ज्यादा, लेकिन अब फरबा ना होता। तब की नहीं, तो पिछले जब हम आवे लागे तब हो, मगर आम तोरे बगिया से आवत रहा। तो भैया रे, आप सब देखो तो ये दीदी हमरे खटाई चीरत बाटे। आम के सीजन में खटाई अचार बनावल जात है इस सीजन में। तो आए का? नाहीं, कल मौसी के शाम आए बाटे, छील के, छीला जात रहा। हाँ, पेड़ गिरा रहा शायद। हाँ, एक ही पेड़ गिरा रहा। डार, डार पेड़ पता ना का गिरा रहा। हाँ, अगर खूब फरा रहा हो, डार गिरी ना, बहुत तेज आंधी आवत। तो दीदी के यहाँ से आ रहा है और मतलब हमरे दीदी के यहाँ से आ रहा है और उसके दीदी के यहाँ से आ रहा है। गाल छीला गवा है फिर इतना ना, यहीं चौक में जने तोड़त रहन, जो अधिया अधिया पान तोड़त है। तोड़त रहन तो बाबू गए थोड़ी छीला। मैं अम्मी छीलत रही नहीं, आज रात, शाम के दो चार ठा आम तोड़े। 20 रुपया किलो, 20 रुपया किलो खरीद के लान। अरे आनी यार मंडी के होते हैं और सस्ता पाई जाते हैं। और सस्ता मिलता है। अपन सबको हाँ, 20 रुपया। मंडी एकदम रोड के किनारे है। बड़का ही बाल्टी से एक बाल्टी आम रहा, मौसी के जोन आ रहा, बड़की बाल्टी जोन रहो ना। हाँ, प्लास्टिक वाली। हाँ, उतना हो ही जाए। अब खटाई बिना, और जोन हम अपने घरे से लाए रहे, पसकावे बिना, हमें पापा के पकावत रहते का खटाई बना डावा। खटाई? ऊ, अचार। कहने का चीर के अचार बना डावा। हाँ, यो सही है, पक्का माल है। किरणवा बनावे ना दे फिर अचरवा, मगर बाबू बिगड़े लागे तो कहीं बनाए ले। कहीं सबसे ज्यादा अचार तोर सोनी दीदी मस्त बनावत है। उनके खिया का अचार आ रहा, बहुत मस्त रहा। अपने किरण कहे ना, हम का करबो अचार बनाए के, तो सड़ वैसे न जात है, खराब हो जात, पता नहीं कैसे। दादा पक्का खा जाए। ज्यादा डाल देवा करा, सिरका अचार कबो ना खोई। यूं खाई खोई जात रहन, बना कर ना, एक महीना ना भी तक भूरी लाग जात। एक बार का करो, हम ढेर के नमक डाल दे, नमक तेज हो गया। तब से हम ना, जब बनाओ तो तब वो नमक भी डला दी, तेल कम कर दे। जरा खराब। देखा अम्मी बनाई है। बेटा ढक्कन मम्मी जान, बुआ जाने बेटा, हम ना जाने, हम तो अबे आवत ही, ढक्कन इनका है।